करी भी गई प्रिया, खिचड़ी की करी तो रही है। हाँ, हमार भैया आए हैं। दीदी। का है? हमहू दे दे, सरुआ खाई ले। का तोहका दे दे? दे दे, अम्मा खिया साई बाटे, दे दे, खाई ले हमहू के। ए, हमार अम्मा तोहका बिन भेजे बाटिन का? दे दे, तनी खाए, बहुत मन करत बा। इतने खुद मंगा ले, पर माई बाप खिया तो आओ खिचड़ी है। अब तोरा नहीं का रे? नाही दीदी, दे दे, खाए लेई। जना तोहे बिना भेजे बाटे, तोका दे दे, हाथ फैले चल दे बाटू, हाँ? दे दे, तनिक मन करत बा। बक। दे दे दीदी। ना देब न, कह दे ना। ठीक बा। चली बाटे हाथ फैलाए के। जना इनका बिना भेजे बाटे हैं। इतने खुद मंगाए नहीं पावत है ये। जाते अपने अम्मी के लगे फोन लगा। हेलो। हाँ बिट्टी, काहे फोनवा किहू हन? हाँ अम्मी, कैसे हऊ? ठीक हई, तू कैसे हऊ? ठीक है। आ काहे रोवत हऊ ये बिटिया? का भा हो, कुछ तकलीफ वकलीफ हऊ का? हाँ, तकलीफ न होए, अपने दीदी से गए हम मांगे, लेड़ुआ धूड़ी मांगे गए, सेव खात रही, नाय दिहिन है, हमके ताना मेहना मारत रही। ए बिटिया, जानत तो हऊ हम गरीब दुखिया तहर महतारी हैं, अब कहूँ से व्यवस्था करब, ऐसने नाई ना, हाथ छूछ बाटे। तहार भाई हैं, कुछ कमात धमात हइये नाई हैं, जहाँ जात हैं तहाँ काम नाई लागत बाटे। ए समय का करी, हाथ खाली बा, नहीं तो हमहू तोहका बनाई चुनाई के भेजित। हमरो मन करत रह, हमरो बिटिया राह देखत होए। हमार जेठान इतना ताना मारत, काहे नहीं? जाए दे बिटिया, चलत है, कहूँ से हमहू व्यवस्था करब, तोहरे भैया के दे के भेजब। अगर ना भेजबू ना, तो हम जहर खा ले, मर जाब। नहीं, नहीं बिटिया, जहर जिन खा। चल तनी इतना हमका ताना मारत ही, काहे नहीं? चाहे हम भिखिया मांग के भेजब, लेकिन तहरा के भेजब खिचड़ी। जिन रो, जिन रो, चुप रह, हमरो बहुत दुख होता। अब तू तो रोते बाड़ू, हमके मत रोआवा, ए बाछी, चुप रहा। ठीक बा, भेज देबू ना? हाँ, भेजब ए बुची, जिन रोवा। ठीक बा, रखत हाँ, ना तो रोवा, हमहू चलतानी कहूँ से व्यवस्था करे, चाहे मांगिन के भेजब, लेकिन हम तोहका खिचड़ी भेजब। ठीक बा, रखत है। हाँ, रखा। गोड़ लागत तनी। चलत है व्यवस्था करे। चली, फोन घर में रख दे। का करिए तुलसी माई, हमरो करम में का लिखल बाटे। बिटिया आज हमार रोवत रहली है, खिचड़ी बखीर नाई पहुँचाई सके हैं। आज हमार बिटिया बहुत दुखी बाटे। आज हमरो लगे रुपया पैसा रहत, कुछ व्यवस्था रहत, कमाई धमाई होत, तो हमहू खिचड़ी बखीर बिटिया के भेजित। अब कौनो बुद्धि दिमाग काम नइखे करत। हम आई, किस में का करते हैं? ए बाबू, देखा, ओहर, का है? किस बड़ा उदास बैठी है तै? ए बाबू, आज बाबूनी फोन कैले रहली है। अच्छा बहिनिये? हाँ। हाँ, त का भे? बहुत रोवत रहली है ए बाबू। केथा बिदे? ओकर जेठानी के यहाँ से खिचड़ी आइल बाटे, आ देखा देखा के ओकर खात रहली है से। आ गइल है मांगे तो ओकर झिनझिना झपिलाए के खेद देलस, ये ना देलस एको ढूंढी तिलवा लेड़ुआ। आ खूब बतक बतक के रोवतिया, कहती, "ए माई, हमरा खिचड़ी ना भेजबू त हम जहर माहुर खाई के मर ए जाब।" माई, अभी उ नौबत ना आए, जाने, जब तक हम लड़के रहे, व्यवस्था ना कइ पावत रहे, त रो मत। अब हम सयान होइ गए ही ने, हम सयान होइ गए ही ने, हम व्यवस्था करब जाते ही सेठ किए ने, हम कुछ पैसे कौड़ी उनसे लेके बहनिया किए जरूर खिचड़ी हाँ, लेके ए बाबू, जा त कुछ लियो त हाट बाजार कई के केहू से उधार बांट हम आई, तै रो मत, ने? तै जिन हमारे रहत पे तै काहे टेंशन लेते है? हमारा बाछी जुड़ा जाते। माई हम जात ही ने, तै टेंशन जिन ले ने, हम व्यवस्था करते। तहार भैया लेके जाई खिचड़ी, हाँ। तो मत रोवा ए बेटी। हाँ, माई। ओ, तहार एगो भाई बाटे, कहूँ से न कहूँ से जुगाड़ करबे करे। तहार बहिन ए भगवान, हमरे रहते हमार बहिन रोवत है। माई, हम खिचड़ी लेके जाबई, ठीक है, हम जात ही व्यवस्था करब, हाँ? ठीक बा। और अजुए हम लेके जाब खिचड़ी। ठीक बा। हाँ, हम जात ही, तू अपन ध्यान रखू, हाँ? हाँ, जा। पेट पे लागी। खुश रहो। और का हाल बा? तो बढ़िया बा। अरे कैसे आज चल रहा इधर? सेठ, बड़ी मजबूरी में आई ही हम आपके पास। अब कैसे चलस, मजबूरी में तो चलबे करत तू। भैया, मजबूरी रहत तबे तो आदमी आवत है। सही कहा। ना तो काहे अउते। सही कहा। ये सही कहत है। सेठ। हाँ। हमरे पास एक दिक्कत बा। अबे हम कमात धमात ना ही। हाँ, हाँ। तो पैसे के हमको बहुत जरूरी, हम कुछ पैसा दे देते, बहिनिया के खिचड़ी ले जाए के रहा। अब देखा। बहिन हमार बहुत ने फोन लगाए के रोवत बाटे। अबे दुइ जने अबर आइन लइ गएन यार। तो सेठ, हमहू के दे दे। अबे उहो दिन लइ गवा रहा तू, अबे उहो नहीं वापस करे बाटा, तब एका कैसे वापस करबा? वापिस कइ देबइ, अब कमाब धमाब तो वापिस कइ देबइ। समझे आपन, दे वाला ते नहीं ने। तो आपको कितना चाहिए? सेठ, हमका 2000 रुपये दे दे। अच्छा, 2000? हाँ, 2000। तो लेकिन देबा कब? सेठ, एक महीना हम दे देबइ, जब कमाई ने, वहाँ से हम भेज देबइ। जना त ना यार, तू दे देबे हमें। सेठ, अबे हम कहाँ कमात है, अब कमाए जाबइ, तो वहाँ से भेज देब आपके। आज के मरे बिहान पर। हाँ, देखत तो है। सेठ, अच्छा बताओ, कहूँ गलत हमका पाया है? गलत तो नहीं पाए बचवा, लेकिन अबे पुराना चुकाए नहीं है, ये थोड़ा मन गड़बड़ात है। हाँ। दे देब सेठ, दे देब, बढ़ाई के दे देबे कुछ और का। चला ठीक बा, तोहका चाहे कितना ही बतावा। हमका 2000 रुपये दे दे। जा दवा। कितना? 2000। अरे यार, 2000 रुपये तू कई महीने में चुकाउबे? सेठ, हम कमाब तो चुकाई देबे। ऐसा करे, 2000 ना देबे, 1500 रुपये ले जाना। दे दे सेठ। अब जान खिचड़ी के सीजन में तोहरे जैसा भी कई लोग आवत हैं। ये बहिन है, खर्चा लागत कुछ होकर नगदो देवाए जाना। ना, बात हम तोहरा समझत है। दुआरे जब हाथे में उठे कुछ धरे उबे बहिनी है। और एक ध्यान दे, जैसे नरमे हाथे लेत वैसे नरमे हाथे लिया के दे। हाँ सेठ, दे देब, हम मेहनत करब, मजदूरी करब, आप पैसा हम चुकाई देब। नहीं तो हमार सब जनता ही है। हाँ सेठ, जा। रंगदारी पता है ना? अरे ठंडा जनबे करता। हाँ, न। ठीक है सेठ, हम चलते ही। जा, खुश रह। जा। क्या यार? का सेठ? ससुरवा भी कमातो ना, तो पैसवा कहाँ दे यार? कहता सारे छोड़ ले। यार, त मैं कहूँ दूर आई बाटे। सही बात है, नहीं जा। आपन धंधा यार। हम सोचे, हम ही सोचत रहे ने कि जाने के साथे कुछ रहम करबे तू। ना, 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 किसी के साथ हम रहम नहीं करते। हम ही कहा, अगर देखा, अगर रहम करे लगबे ने, बेचने सरवा एकदम हम अरे यार। गरीब हो जाबे कर साथ। रहम करबी त आजी बनाए ले। सही कहा था, सही कहा था। रहम जिन करे, केहू अंदर गुंजाइश नाई। जौन तू अपन करत है, तुरंत करा, जौन होए हम देख लेबे। जरूर, जरूर। ठीक बा? अपने बात से जिन चूके। अब देखा, अबे ना है, जब भी बनाए बनाए ले खिचड़ी के सामान वामान, देखा अपने सब घर के मतलब बनवाइए बा नाई। उ जब बनाए के लाई जाए लगे, तभी सारे छोड़ब। एकदम बढ़िया पोज में छीने, ताकि समझ में आ जाए कि सेठ से पैसा लिहे का वजह होत। ठीक है ना? चल अब कुछ चाय पानी कइ ले हैं? अरे चला, बिल्कुल एकदम मस्त है। चला ठीक है। और कौन दिक्कत हो बताया? ना, ना। अरे यार, तोहरे लिए तो बिंदास बाटे। अरे, कौन? एनी टाइम आया तू। चला ठीक। हेरे खोजे, पता नहीं मिलल कि ना मिलल, अबहीं तक अइलन ना। कब से टुकुर टुकुर तगारा देखतानी। अरे बाबू के तो नाम लेते हमार बाबू चलिए। अरे कहाँ पइला है बाबू सब? माई के रहे ने सेठ किए। हाँ। उनसे पैसा लेहे माई, अबे कमात ना है, जब कमाब तो उनका दे देबे। ठीक बा, ठीक। हम कहे लागे पैसवा लेहे ही ना जाई, बजरिया से कुल खरीदे आई। हाँ। इनमें गुड़ बा, लाई बा, चिक्की बाटे, कुल बा, चिउरा बा। ए बाबू, तो सब बना बना लिए लो। हाँ माई, हम कहे तहु परेशान होबे। हाँ, ए इसी बढ़िया बना बना ले ले। ना लकड़ी बनाइन हन, हमने के गरीब दुखिया कहाँ गैस वही बात माई, हम 2000 रुपया उनसे ले। बदरी भाखड़ कइले बाना भगवान, लकड़ियो इन्हन नइखे बाबू। सेठ से 2000 रुपया लेहे है, तो पूरी व्यवस्था होई गयो बे। अब हम लेके जाते हैं बहनिए की। हाँ, ठीक बा ए बाबू, लेके जाता। माई, केहू के साइकिल मांग ली क्या? हाँ? मंगनी केहू के साइकिल मांग ली? बाबू, केहू के साइकिल मांगबा, बिगाड़ उगाड़ जाए, तक वो के कहिए कि ले गइलन हमार साइकिल, बिगाड़ उगाड़ के धइ देलन। ए बाबू, जैसे बजरिया से लिए ला मुड़े पर रचे तकलीफे है, मुड़ा ही से लेके चल जा। ऐसे पैदल लेके जाई? हाँ, लेके जा। अब का करबा? उठाओ माई। लेके जाए हमार बाबू। भगवान हमारा सबके कबो गरीबी दूर करिहें। तो चलत ही माई। हाँ, जाए हमार बाबू, हमार बाछी जोहत होइहें। हाँ, ठीक है। जा, खुशी हो जाइहें हमार बिटिया। आवा यार सरऊ, ले चला खिचड़ी, खिचड़ी ले जाते हैं सर। ये छोरी थी, हम बैठा था, लुक के देखा। छोरी की ना था खिचड़ी। अरे भगवान, ना हमरे पास साइकिल बाटे, न कुछ बा। अरे बहिनी के मोह माया है, ओकरे हियाँ खिचड़ी पहुँचाउब जरूरी बाटे, बहुत थकी गई। आइ त गए, न छोड़े जाए न देवे नहीं। पैसा हमार, एक खिचड़ी ले जाइए। खाद बराबर पड़े चाहे, लेकिन खाद बराबर नाई मारे। आ ई जौन कहूँ जामब, कहूँ नाई जामब। अब बतावा, ई भरे हुए हैं तो कैसे मनइन के ऊपर भरोसा ना रहत, का करे? अरे, ओका काहे मार के लेके भागत बा? अरे, कहाँ, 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 कहाँ जा? कहाँ जा? कहाँ जा? कहाँ जा? हाँ? कहाँ जा? एक लेके कहाँ जा? कहाँ ले जाता है? कहाँ ले जाता है? अरे मोरी माई, हम मार के उलार दे। अरे मोरी माई, ओका मार के उलार। भाई, हमसे गलती हो, दरअसल वो खिचड़ी लग जाते हैं। हमें लड़कवन के लड़ुआ ढूंढी ना रहा, हमें ना। लड़ुआ ढूंढी ना रहा, तो का? लड़ुआ ढूंढी। लड़ुआ ढूंढी। अरे, ओका मार के उलार दे। अरे, हे, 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 हे। अब चला भाग जा, चला भाग जा। देखाई गया ना, यही लाठी से मारा भी दहिनी एक टांग टूटी हो जाए। एका जान ले। ए, हाँ। भरा बे में। ढूंढी तिलवा है गोल गोल इते। अरे मोरी माई, तबहू कैसे? इतना कमजोर पातर रहा, तबहू लेके भाग। आयो रे माँ। अरे मोरी माई, का बताई राम, कैसे चोरवा पातर रहा थे, कमजोर रहा थे, तबहू लेके चला जा। हम सबे राम राम। अरे मोरी माई, अरे मोरी माई। भैया। भैया, ए भैया, भैया, ए भैया, अरे उठा यार। भैया, भैया, अरे यार उठता है यार, ई के रहा यार, लेके भागा जात रहा। अरे मोरी माई। भैया, हम कुछ ना जानित के रहा। अरे बता, हम कहीं पीछे ये गोल गोल का ढूंढी तिलवा है क्या? भैया हो। हाँ। हम बहुत गरीब बाटी जाने। हाँ यार, तो दिखाता ही है भैया। हमरे कमाई धमाई कुछ ना, नेख महतारी बाटे। हाँ, हाँ, हाँ। और बहिन रही, ओकर शादी कई दे ही। हाँ, हाँ, हाँ। तो हमरे पास पैसे कौड़ी कुछ व्यवस्था ना रहा भैया। हमरे माई कहे रोवे लाग, कहे बहनिया तोहार फोन के रही। हाँ। कहे कहा था ना, सब ढूंढी तिलवा आवत है, हमरे घरे लेके आवा। नहीं, नहीं, सही बात। ना तो हम जहर खाए के मर गया। अरे, ऐसन बात है? हाँ भैया। अरे मोरी माई रे। नहीं भैया, हम तोहार बचाए ले। एमे गोल गोल हमें ढूंढी तिलवा लागत रहा, यकीन यार, इतना वजन पातर की टिहरी या चोरवा ही रहा। अल्लाह के भागा जाता, हम तो आए तो यार गिर गिर परत है। भैया हो के रहा? भैया पता ही ना, हमहू ना चिन्हत है, अगर चिन्हत हो भैया, कसम से ही जान ले, जौन भैया, जौन लाठी मारे ओलर जाते हैं। हम सेठ से गए कर्जा लेहे पैसे, हाँ, हाँ, हाँ। गए बाजार से ढूंढी तिलवा लेहे, हम कहे जाए बहनिया के पहुँचाए दी भैया, हमरे पास साइकिल ना भैया। अरे मोरी हम कहे पैदल ही पहुँचाए दी, किराए दे पैसे ना भैया। एक एक से भाई पड़ा है, एक एक से बहिन पड़ी है, हम कहे बहनिया के पहुँचाए दी भाई। नाहीं तो हमार बहिन के पता लग, जहर माहुर खाए के मर जाए। अरे नाहीं, नाहीं, अरे यार भैया, ऐसन जिन बतावा हो, ऐसन बहुत दुख के बात बा। का जनी कवन हमरे पीछे से हाँ, यही मारे से, यही मारे से। भैया, बहुत हाँ, छोड़ ले लठिया हुए यार, ये लठिया छोड़ ले, यही से मारे रहा। भैया, तोहर एहसान ना। अरे यार भैया, अरे यार भैया, ऐसे ना जान सके, तोहार बहिन है तो हमरो बहिन है भैया, ऐसन बात ना है, लेकिन जा भैया, जा लेके जा ना। हमार तू इज्जत बचाई दे, हम अरे भैया। लेके जात रहे ढूंढी। अरे तो हम खेत देखत रहे, हमका का मालूम कि तब से लेके भागा जा, तोहर मारत लाठी। अरे भैया, उठा, उठा, उठा भैया, चला, चला भैया। देखा कैसे करबा, लेके चला जाए। अरे, अरे यार भैया, अरे भैया, अरे मोर भैया, अरे मोर भैया। तोहरे के नहीं भाई, सबके दे जाना। अरे मोर भैया, ऐसे जिन करा भैया। भैया। एका कैसे लेके चला जाए, पौबा के लेके चलवा रे? चला जा भैया। ले चला जा भाई। हाँ, लेके चला जा, उठाई दे। अरे मोरी माँ। भैया, आराम से लेके जा, हे लठिया, लठिया ला सहारवा। भैया। हाँ, लेके जा मोर भाई। लठिया यही से मारे यही से मारे रहा भैया, का बताई? अब वही कौन हो, मारे तीन चार लाठी और तीन चार डंडा। तू छोड़ ले। मारे खिसिया, खिसिया। तोहरे नहीं भाई सब। अरे यार, मोर भैया, जा, जा भैया, हाँ? जा। भगवान हमारा उम्र तो है नहीं। अरे मोर भैया, अरे मोर भैया, भैया हो। हाँ, ठीक है भैया, चल। हाँ, चला, चला भैया, चला भैया, हमहू जाते भैया, खेत होत अपन देखब, हाँ? ठीक है भाई, हाँ भैया, ठीक, ठीक भैया, ठीक। मम्मी कहे रही, अबे भैया आए ना, भेजे कहे रही। पता नहीं कहाँ हैं भैया हमार, अबे आए नहीं। आवत होई, कहे तो रही आ जाइए। अरे आवत है हमार भैया। अरे खान साहब, आवत है हमार भैया। आई गए भैया। हाँ, बहिनिया आई गए। ठीक है। खुश रहा, खुश रहा। कैसे भैया लाठिए ले है? अरे बहिनिया, हम खिचड़ी लेके आवत रहे, कहीं तो हमका डंडवा से मार के हमार खिचड़ी की छोड़ लिए रहा जानू। हाँ। पूरी बोरी वाले भागा जात रहा जाना कि भैया रहेन, उन्हें तो उधर पकड़े हैं, वो गोड़ो में बहुत मार दे, चोट लग गया, कहे भैया ये डंडवा के सहारे तू चला जा। अच्छा। तब उहे लेके डंडवा लेके आवत ही। अच्छा, ऐसा है। ए दीदी, कुर्सिया देबू मत के। अरे रे गायत्री है, खिचड़ी की तारीफ करी है। हाँ, हमार भैया आए हैं। अरे बाप रे, बेटे क्या बहुत आइटम ले आई बहिनी ने। हाँ, हमार भैया ले आए हैं। बाप रे। भैया, भैया, भैया। चली मांग ले का? अच्छी हमरो भैया ऐसे बात ठीक है ना? हाँ भैया। अरे बाप रे। लेकिन कैसे मांगा कैसे? भैया। इतना हमरे ही मांगे आ रही, हम तो के झिझकार दे रे भगवान। कौन मुँह लेके हम जाबे के रही खिचड़ी मांगे? चल जी मांगब तब वो मुँह बनाई के, कि जाने दई दी गायत्री है, बड़ी दया वाली बात है, हम तो नहीं दे रहे। बाप रे, चल जी मांगब, कुछ नहीं चाहे हमारा, लेकिन नहीं, अभी ना मांगब, एकर भैया चला जाई तब मांगब, तब मांगब, कुछ तो मिलबे करे। कुछ हम नहीं जाए भगवान, कुछ हम नहीं जाए, जा तू हगिस तर, आओ हम। ला भैया बैठा। हाँ बहिनिया, और बढ़िया बाटू ने? हाँ भैया ठीक है। ये बहिनिया पैदल लेके आवत बाटी, साइकिल के का मांगी, जानत हो अपने पास गरीबी बाटई। हाँ भैया। आज की डेट में केहू साइकिल वाइकिल देवे वाला ना, पैदल लेके आवत है। अब किराया भाड़ा का देना रहे, दूसरे से कर्जे काढ़े तब लेके आवत ही, जानू। हाँ भैया, ना लिया तो हम जहर खा ली तो मर जाए। नाही बहिन, बहुत ताना मारा। हमरे रहत में तू टेंशन नहीं ला, हम कमाई ले होइए ने। अब हम कमा, सब दुख दूर होइ जाए जानू। हाँ ठीक बा भैया। अब तोहरे ये खिचड़ी बराबर आए, तू केहू के ताना मेहना मत सुनू जानू। ठीक बाटे भैया। हाँ, चला एक हम अंदर धरवाई देत ही। हाँ भैया, रख दे। एमे ढेर चीज ले आई तोहका। का का बा बहुत भैया? चीज बाटे, एमे नमकीन बाटे, बिस्कुट बाटे, चिक्की बाटे, चिउरा बाटे, लाई बे, गुड़ बे, बहुत चीज बाटे। अच्छा। आराम से खूब खाबू एक महीने। ठीक भैया, उठा के रख दे, तब तो ओजन होई भैया। नाहीं पकड़ाओ, ओजन बाटे ने, कैसे लाद के लइए है। वो मम्मी उठाए रही, यहाँ के हाथ हैं भैया के ने मिल के उठाई दे रहे हैं। रखी दे, आराम से खाओ। पानी वानी लेता ही पी। नाहीं, पानी रहे तो बहुत ठंडी परत है, पानी न पिए। अब हमहू चलब, जानत हो, पैदल फिर घरे चले के बाटे। ठीक बा, चल। हाँ। ठीक बा। और कायदे से रहू। ठीक। हाँ, कायदे से खाओ पियो, टेंशन जिन लेहू। ठीक बा, जा भैया। हाँ, ठीक है, चल। खुश रहा। जा भैया। ए दीदी। का हो गायत्री? हला कुर्सिया, भैया हमार गए। गए? हाँ। भेज बहिनी, भेज दे। सुना गायत्री। हाँ दीदी। अरे यार, तोहार भैया का का गिनावत रहे हो, चिक्की बा, चूरा बा, त का का लिया हन हो? चिक्की बा, चूरा बाटे, लेड़ुआ बा, धूड़ी बा, गुड़ बा, लाइच बा है, कुल बाटे। ए गायत्री। हाँ दीदी, बोला। उहे चिक्की अच्छी हमका दे दे तू बहिनी। ठीक बा, दे दे दीदी। दे देबू ना? हाँ। हमरे जब तोहार भैया बतावत रहे ना, हमरे जिभिया के पनिया चुआ जात है बहिनी। अच्छा। हाँ, तो दे देबू। ठीक दीदी, हम दे दे, तोहरा तो कुल है दीदी। अरे राम रे, ते तो बड़ी अच्छी बाटे रे। हाँ। बड़ी दिल के साफ बाटे रे, हम छछोंदर रही का रे। जवन हमसे मांगू तोके झिझकार दे रहे ना। कौनो बात ना दीदी। ऐसन कभो न करे चाहे। चला, आज के बाद जौन हमरे हियाँ से, मम्मी के हियाँ से ना, तोका हम देवा करा, अब जौन तोरी मम्मी के हियाँ से, तू हमका देवा किहू ना। ठीक दीदी, दे। ठीक बा? ठीक बाटे। चल, हमका चिक्की खिया दे के। ठीक बा दीदी।